ये का करत हो? अरे, घास वास उखाड़ित है। और कोनो काम नहीं बचा? अब अउ का बचा, मारे घास के होइ गए है, अब ये घसिया उखाड़े तो के। दवाई तो जानो डारे रहा धनवा मा। दवाई डारे ना, लेकिन कुछ जानवर नहीं पड़ा। तो वैसे हौ तू जौन काम नहीं कि राउंड अप तोसे बतान 3 दिन हरजा केहन कि लाई कर राउंड अप मार दियो धाने मा। धान में राउंड अप मार दे? राउंड अप मार दियो, अब्बे देखो, दुई बाँ हैरो कराई दियो, अब्बे हमें दियो 300 रुपया बीघा, काल से देखो बढ़िया धान, या ऐसे मुड्ढा होई गयो। तो धान रहे वहाँ? काहे कि सब साफ हो जाए? काहे राउंड अप कौने चीज को खरेक तो आवत है? देख लियो भैया, सथवा सब झुराई जाए। देख लियो भैया, या इनका बताई था। अरे वही सथवा सब झुराई जाए। राउंड अप से बताई दियो भैया, जितना जने दर्शक हो हमार, जाए खर कि ना जाए, इन्हें बताई दियो। मनते ना, ये पीछे एकदम लाग हैं। अरे वसे सब चला जाए, धरोनो सब। तो छुट्टी पाई जाबो, खेते आवे का? चलाई लियो पंखा। तो सोई। तू हुआँ हमार गोड़ मिंजबो घर? गोड़ मिंजबो करत हो, हुआँ ही नाई बढ़िया मार देबो राउंड अप, सब खतम होइ जाए बवाल। आपन चलाई पंखा सो, इतना तपत ही बताओ तू, ये घामे में खर उखाड़त हो। तब का करी राहु? का कर रहे हो? तब बैठाए हन 20 बीघा, तब का करी, उखाड़ी ना? उखाड़ो, कहा ना मनबो तो भोगो। ठीक।